चांद तारों में नजर आए चेहरा तेरा। हाँ, जब से मेरे दिल पे हुआ है सनम पहरा तेरा, चांद तारों में। अरे, अरे, वो देवर बबुआ। अरे मोरी मैया, दौड़त दौड़त थकी गएन। कहो मैनेजर साहब, हमार मुसीबत काहे बढ़ावत हो? जो सथवा ले आवा करो टिफिनिया, तो हमें काहे पाछे पाछे भागे के पड़े? अब लोग कहत हैं कि पीछे से नाई टोका जात, वही नाता जानत हो, हम टिफिन लेके से गली गली मा की भाग के आना, गली गली मा की, कि आगे कहीं जाई रोकी। अरे वो भाभी, टिफिनिया छूटिन जात तो कौनो बात नाई रहा, हम कैंटीन मा खाइ लीत। परेशान हुअत हो तहार, इतना परेशानी हमसे देख के ना बहुत तकलीफ हुअत है हमका। का करी, इतना काम तुहका पड़त है, हमहू ड्यूटी चला जाइत है, नाहीं हमही कुछ काम कराइ दिया करी। हमार कहे एक नाई मनता, हमें देखे ऐसा तुम्हें दुख तकलीफ लागत है, हमार तकलीफ तुही नाई दूर करा चाहते हो। लियो हाथ में पकड़ो टिफिन। अरे भाभी, हमरे लायक जौन हुए तौन बताओ, हम कइ डारी, तहार तकलीफ दूर हुए। हाँ, तो काहे नहीं शादी ब्याह कर लेते हो, हमार देवरानी ले आओ, हैं? तो हम महारानी बन के बैठी, देवरानी हमार काम करे। हे भाभी, ई शुभ काम तू अपना कइ लियो ना, हम कवन ऐसन लड़की ले आई, हमरे कुछ समझ में नाई आवत, घर के काम करे कि ना करे। तू ही देखी जान समझ के ले आओ कि जौन तुहरो सेवा करे और अम्मो का सेवा करे, घर के सारा काम करे, हम्मै पूछे या ना पूछे। मम्मी! अरे रे, का भई हमरे बिटिया रानी का, के मारा? स्कूले गए रही बिटिया, तो कहाँ चली आऊ? और रोत रोत सर जी क्यों मारिन कि लड़के मारिन, के मारा है? हाँ मम्मी, मैडम जी हम्मै स्कूल से भगाइ दीन, कहिन कि तोहरी ड्रेस फाट गए, जा, जा दूसर ड्रेस खरीद के पहन के लेके आओ, तब आए स्कूल में, नहीं तो ना। इहै जाने के मारा तो हम पीछे लागित है अपने बेटवा के। ई मोटकी जब हमार बेटवा जाए लागत है तब रोक के अड़ंगा डारत ही, पैसा ऐंठे के मारा। आज चालाकी लगाइस कि ऐसे ऐसे बिटियवा किहो, सिखाए होई कि ऐसे किहो तो रोएव गाओ त काका का दिल पसीज जाई त रुपया दीहैं। देखा मटकाऊ का। अरे बिटिया, फाट रहा तो का रहा, अब हम कहाँ से नवा ड्रेस लाई, पैसा कौड़ी हमरे नाय ना। हे भौजी, हमरे रहते हुए का दिक्कत? हम कहित है कि कौनो कमी हुए, दिक्कत हुए, हमसे बतावा करो। तो हमसे तो दुख वाली बात बतौती नाहीं, छुपाए रहती। इतना काम, घर के सारा काम करत ही, घर से बाहर तक के खेती बाड़ी, चौआ चांगर, तो तोहरे लोग के ऊपर ना पैसा खर्च करब हम, तो केकरे ऊपर खर्च करब? ए भाभी, ले इतना रुपया हमरे पास आए, ले जौन खर्च हुए खर्च करो, ड्रेस सिलाओ, कुछ भी करो, लेकिन लड़कियन का तकलीफ ना हुए। यतना रुपया दहिजरू कमात है, सारा रुपया गंवाइ देत है, कुछ नाहीं बचौते। ए देवर बबुआ, जब जब मुसीबत परत है, तू ही हमार साथ देत हो। रहाई दो, रहाई दो, कौनो मेर का हम ड्रेस सिलाई लेब, रखे रहो का। का रे हे हमार पागल बेटउआ, तोरे भेजा मा कुछ दिमाग उमाग है कि नाई है? सारा कमाई ही मोटकी पा, अनके बिटिया न पइहा, कुछ छावर पैदा किया बाटी, वही पर लुटाई दियो। कुछ अपने खातिर बचाए के धरबो कि नाई बचाए के धरबो? तोरा शादी ब्याह होई, लड़के बच्चा होई, हमनू खातिर धरबो कि नाई धरबो? हे ला सारा रुपया हम्मे दे, हम्मे दे रुपया। ए माँ, बिटिया का जरूरत है, ड्रेस चाही, जाने, त भौजी का जरूरत रुपया का हम दइ दीत है, तू काहे परेशान हो? हम कमाइत है रुपया, हम फिर कमाइ लियब। फिर कमाबो, फिर इनके खर्चा रही। एक पैसा देक नाहीं है, मार देब त टंगड़ी टूट जाई, एका जान लियो। हमें दे रुपया, हमें दे। अरे माँ, भौजी की मदद कराई दियो। हम भौजी हमरे खत्ती ना लड़की ढूंढिए, शादी करइहैं हमार, बढ़िया लड़की, समझियो? हे मम्मी, अम्मा तैयार हुआ तो स्कूल आ जाए का? ए बिटिया, जाओ, चली जाओ, कहि दियो मैडम जी से ना कि हमरे बाबूजी पैसा पइहैं, मजूरी करत हन, पैसा पइहैं, त धीरे से हम सिलाई लेब, तनिक 2-3 दिन का मौका दिए। जाओ बिटिया, जाओ। देते ही हमका रुपया कि नाहीं देते है रे? हाँ? ले आओ रुपया, ले आओ, धइ लो माई रुपया, धइ लो, बहुत तोहे रुपया निक लागत है, धइ लो। मम्मी। का भई बिटिया रानी, अब तू का, का भई, तू काहे स्कूल से भाग आयो? हाँ मम्मी, हमार बैगवा फाट है। मैडम जी कहिन कि जाओ, नवा बैग लेके आओ तब आओ पढ़े, नहीं तो ना मम्मी, हमें बैग चाही, नवा बैग चाही। अरे रे मोरी मैया, अब हम का करी? उनका ड्रेस चाही, उनका बैग चाही, कहाँ से पैसा लाई? जब तक कहन कि सरकारी स्कूल में नाम लिखाई दिया, वह फ्री का कुल कुल मिलत है, खाना, कपड़ा, बस्ता, कापी, किताब, बैग, सब कुछ। हाँ, तब हुआँ गइन है, इंग्लिश मीडियम मा पढ़इहैं, इंग्लिश मीडियम मा। अरे जर्मन जापान मा नाव लिखाई द्या, हुआँ मोटकनौ पढ़ाओ अपने बिटियन का। का माई, तैं मुँहा बंद कर लेते। आ, तैं बहुत बोलत है माई, बहुत बोलत है। भौजी इतना काम करत ही, इतना सेवा संगना, हमार कपड़ा लत्ता, खाना पानी, सारा घर का काम करत ही। आ, तू हरदम चार बात सुनावे में रहत ही भौजाई का हमरे। दहिजरू, हमें तो लागत है तू भौजइया का लेके रहबो। शादी ब्याह तू ना करबो, ना करबो तू शादी ब्याह। हम चला जाई दादा, महतारी का हमरे बात ना कटार लागत है, कटार। ऐसन बात हमरे सासू कहतिन, हम अपने देवर बबुआ का शादी कराए के रहब, नहीं तो हमें अपदुआ लगाए देहैं हमार सासू अम्मा। ए बिटिया, रोओ ना, दोनों जनी चला, हम कौनो इंतजाम करीत है। ओ मलकिन, हमरे अम्मा लोटा क पानी धइ गई है, हम्मै मीठा दइ दी, कहिन लइ जाओ दइ दे दुलहिनिया, मीठा खा के पानी पी लिए। ए जी, पिया पानी आप सब, हमका प्यास नाई है। ए दुलहिन, लिया हो दुलहिन, देखा तुमका पसंद बाटे कि नाई। तहरे खातिर ना ई जनिया हम लान के देखा ना है, चुप्पे से तरा तू धई लियो, नाई तो तहार जौन जेठनिया बा ना, उ नाक छेदी डारी, कही कि मने दियो तो हमहू के दियो, हमहू के दियो। त हम ओका नाई देवा चाहित है। तू धई लियो काकुल, तू धई लियो, तहरे कामे आई, आगे बहुत कामे आई। अरे सासू अम्मा, एकर कुल का का जरूरत रहा? हमार जेठान के हमार दीदी तो हुए बड़ी, तो वही लिए चाहे हम लेई, दोनों जनी एक्के तो हुए ही। हम जतरा कही वतरा बात मानो, जाने हम ना सोचब कि नहीं नहीं हमार पतोह आई, तोरे ऊपर हम गुस्सा आ जाब। कहाँ तू और कहाँ वह, तहर बराबरी कर पइहैं? कहाँ तू पढ़ी लिखी मट्टराइन हो, आ, पढ़ावा जात हो, ड्यूटी पाए हो, आ कहाँ वह अनपढ़ गंवार, आ, घर छोले वाली, गोबर उठावे वाली, तोहरे उनका ऐसे बराबरी हुई? ए अम्मा, यहू मा दीदी का हमरे एहसान है। हमरे मम्मी मर गई तो हमरे दीदी महतारी बन के पालिन, अपना अनपढ़ रह के हमरे बहन भाई का सबका पढ़ाइन। एहसान उनके बहुत है हमरे ऊपर। जतरा हम कही था वतरा कान खोल के सुनि लियो, सुनि लियो। तहरे मर्दे का सारा कमाई उ ठक ठक के खात ही, तुहे निक लागी, निक लागी? अबे वो तहार दीदी निक बाटी। हाँ, काल का बजबो, बजबो झोटा नोच नोच के, दोनों जनी बजबो। ठीक है सासू अम्मा, नाराज न हो, जैसन आप कहबो तैसन ही करब। अहे रे मोरी मैया, बूढ़ा के तो कुछ रहबे ना कि इतना जेवर गहना लेके आई है हमरे छोट बहिन का दिए, बताओ ले। ए मासी, ए मासी। ई चुरैलिया कहाँ आके पहुँची गा? मासी हाँ, मैडम जी दीन कि घर से सवाल लगा के ला, हमरे ना आते, चलो हमें सवाल बताई दे मासी। अरे चुरैलिया, तहार दिमाग उमाग खराब बाटे का? आन डोला पर से उतरी है बेचारी, जुरते सवाल, जुरते काम ढकेल दी हुआ है। भाग जैसे, भाग। मासी। अरे मम्मी जी, काहे डांटत हो छोट बच्ची? छोट बच्ची नाई, ये जतना छोटी ही वतना मिर्ची के पुड़िया बाटी, जानियो? और सुन ले कान खोल के महारानी कि मौसी से कहा बंद करो, चाची हो तहार चाची, समझियो? मम्मी! ए बिटिया, ना रो, ना रो लाडो रानी, चलो, चल हम बाद में तुमका बताई देब। हाँ, तब तक चलो अपना से लगाओ सवाल वाल, कुछ पढ़ो लिखो, अब आए थे कुछ देर में बताई देब, ठीक? या है देखा, या महारानी आई गई, खड़ी भा हई। अरे अम्मा, जातिउ हटतिउ यहाँ से, हम अपने मलकिनिया का मीठा खवाई तो पानी पियाइत। ए बिटिया, ना रो, चलो ऐसे, केहू से कुछ भी पूछा ना करो, नहीं जौन पढ़े लिखे जातिउ ना, वो ये घर के लोग छुड़वाए दे हैं। हाँ, कुछ ना पढ़े पाइबू, चलो ऐसे। बहिनी, हम आपे सबसे बताई देत है, जनी हमार बेटउआ बाटे ना, बैंकिया मा मैनेजर है, मैनेजर, तो एका कुछ पता नाई है। आ ई जौन बनवरिया बाटे ना, बनवरिया दहिजरी के पूत, ये हमार बेटवा ना हुआ, हमरे सवत के बेटवा हुआ, सवत के। जब ओकर महतारी मरि गए, पैदा कइके वखा, त एकर बपवा हमका ले आए, तब हमरे दू ठो तीन ठो भइन। त बहिनी, अपने परावा मा फरक होत है कि नाई? अब बनवरिया के बियाह भय, एकर मोटकी मेहरारू आए, आ तीन ठो एकरे बिटिया हैं। आ केतना हम मयाइली, हम ना मयाब। बनवरिया मजूरी करत बाटे, आ उ बताओ ले, अब कही कि खर्चा चलाओ त घर का खर्चा नाई चलइहैं। हाँ, अब मोटकनो का एक ठो ड्यूटी दे दीत है, इहे करें, सब्जी बेचें, और अपन लड़कन बच्चन का खर्चा चलावें, हमार बेटवा ना चलाई। मटकी, अरे वाह मटकी! अब हाँ बहिनी, हमार बेटवा मैनेजर है, हमार पतोहिया जौन बाटे बियाहवा नइके के लान है, उ मट्टराइन ही, मट्टराइन, सरकारी स्कूल में मट्टराइन ही। ए सासू अम्मा, हमका बलाए है सासू अम्मा? हाँ, बलान है, बलाए ना तो कैसे आवतिउ? आओ महारानी, हियाँ आओ। काव, काव, कौआ ना करो। तुहे हम एक ठो ड्यूटी दे देहन है। इहे सब्जी रखा बाटे टोकरी में, सब्जी देख लियो। ये आई है हुए, देख लियो, देख लियो, आँखी से देख लियो। हाँ, देख लेहन सासू अम्मा, लेकिन इतना सब्जी बनाए के का करबे सासू अम्मा, ए कुल खाए न जाई, नुकसान होइ जाई। बनावे खाए के नाई है महारानी, बनावे खाए के नाई है। 10,000 रुपया हम भर्ती लगायन है, आ तोका कत्ती सब्जी तरकारी खरीद के दिहन है, का करे का जानियो? जाओ, जाओ टोकरी उठाओ, मूड़ा प धरो, गाँव गाँव बेचो। आ कान खोल के सुन लियो, जौन हम भर्ती लगायन है 10,000 रुपया ना, कमाए के ओका लाके 10,000 रुपया हम्मे दियो, और ओकरे बाद में अपने बिटियन के खर्चा खराबा जौन चलावे को है, खाओ पियो नहाओ कुछ भी करो, हमसे कौनो मतलब ना है ना। एका हमार एहसान मानो कि हम तुका इतना भर्ती भाड़ा दइ दिहन है, जानियो कि नाई? अरे सासू अम्मा, हमरे छोट छोट बिटिया बाटी, त इनका दोनों जन का छोड़ के हम कहाँ जाबे सब्जी बेचे? ऐसे जैसे पुछिया पकड़ाए रहत हो ना 24 घंटा, ऐसे पुछिया पकड़ाए रहो, ऐसे पकड़े पकड़े पुछिया जाओ बेचे, ठीक? जाओ। अब हाँ, कान खोल के यहाँ सुन लियो कि घर का सारा काम कई के, खाना पानी बनाए के, सब काम बूता कई के, तब वही लागे जाए का है घर से, समझू? का बताई बहिनी, हमार इतना सासत किहे ही ना सासू हमरे, अपने बहिन का लान देवरानी बनाए के। शायद सासू सिखाए दिए तो वो उन्हों बिगड़ जाए, अबही तो ठीक ही, बिगड़ जइहैं ना। काल हमरे लड़के इतना पूछिन, "हे मौसी बताई दियो, सवाल बताई दियो, उत्तर बताई दियो," नाई बताई। अब वो हरिया का लखत हूँ मटकाओ, आ? ले उठाओ टकरी जाओ। ओ मम्मी जी, हम स्कूल जाइत है बच्चन का पढ़ावे। देखा बहिनी जमाना, दुइ रोज नाई भा दुलहिन का डोला सुतरे, आ ये ड्रेस पहिर के जात ही स्कूल, बताओ ड्यूटी है तो का करिए। हमरन का जमाना रहा ना, चार हाथ का घुघुट काढ़ो, अच्छा महीना साल भर, 2 साल घरहिन मा से ना निकरो। चलो ठीक बाटे दुलहिन, कहियो पढ़ियो, आज पढ़ावे जाओ, पढ़ावे जाओ। ए मौसी, हम चलबे तारे साथ स्कूल, मोग ला चला। तू अकेस, तू अकेस डइनिया लुच्चिनिया, किही से कर काचे। हमरा पतोहे के राहे मा और बेटवा के राहे मा दुनो जनी महतारी बिटिया अड़ंगा ना परा करो। नहीं मार मारे के जनी का गोड़ तूर दियब हम, जानियो? काहे? हमार मौसी हुआ तब ना बोली। हम जाए थे मामा के, तो हमार मौसी हमें पढ़ावत हिन, लिखावत हिन, टाफी लावत हिन, हमार मौसी खिलावत हिन, हम अपने मौसी के लगे सही रही था। हमार मौसी हुआ है। ई मोटकी, ई मोटकी का कुल चाल है। चलो, जब तोहार मौसी रही तब मौसी रही, अब जब मौसी कहबो ना तब पकड़ मुँह तोहार पीछे घुमाए देब, जानो? यहाँ हमार पतोह हुआ है, चाची कहो तो कहो, चाची। हे मम्मी, मौसी चाची कब से बन गई ना? ए बिटिया रानी, चुप रहा लाला, चुप रहा। ओ मम्मी जी, छोट बच्ची है, ऐसा ना परेशान करो, हाँ, ऐसा ना बात करो। हमरे दीदी से ना हमें बात करे देती, बिटियन से ना बात करे देती। आखिर तोहार मामला का है वहाँ, तुम्हें दिक्कत का है? ए दुलहिन, अबही तू नई नई आई हो ना, हम तुका बताइब, सब कुछ समझाइब तो समझ जाबू, ठीक? अबही जाओ तू अपने काम में पनिहा, अनके लोग के किनारे लागेउ ना, एका जाने रहो। का बताई हमरे बहिन, हम ही ना बात करे पाई। मटका ना डुअल जाओ हमरे आँखी सामने से, टोकरी उठाई लिया बिटिया का, लइके जाओ चाहे छोड़ के जाओ, लइके जाओ के देखी तोहार बिटिया, 10,000 रुपया लाके हमें दियो हमार भर्ती, ओकरे बाद जौन निकालो, जौन खायो खवायो, जाओ।